दिखाई। का हो? ठीक बा बाबा। बाबा, ऐसे घूमत घूमत आयन, पता लगाओ तुहिन का देवड़ा ढूढ़त आवत हैं। हाँ। पता लग बाबा बगियो में गए हैं। पता नहीं काव करे। बस का बताई बच्चा, घूमत टहरत चला आई थी। हाँ बाबा। कम से कम तोहरे सोना याद कइ लिए थे। नाहीं तो बाबा, हमें काम रहा, पहले सुना हमार बतिया। हाँ। हाँ, हमें बियाह करे के रहा। हाँ। अरे पूछबे ना बाबा, के के बियाह करे के बा? बियाहवा करे के रहा, वो सोचा थे पहले लड़की उड़की देखी, लड़का है ना। अरे बियाहवा हमका करे के बा। जौन पहले वाली मेहररुआ रही। चौकत काहे यहाँ? पहले वाली मेहररुआ। ओका तलाक वलाक दे देहन। अब हमार बियाह करे के बा, हमार बियाह करावा। अच्छा। ठीक बा बाबा? लेके चलब। ए भैया, चमोकरा रे, वही छनिया में मोबाइल में निकाल लाओ तो। निकाल लाओ। लाओ बा मोबाइलिया। सही बाबा, सही कहा थे, हम झूठ ना बोलत है। झूठ हमहू ना बोला थे। हाँ, ना डंडे उठाए के मारब तोहार हम। हाँ। हाँ, अब तो बियाह होइ जाए के चाही। लेकिन यार, कुंवार लड़की से करबे? तब तू का सोचत है? हाँ। हम तोरे लगे एक टाइम I. बैठा। अच्छा, बियाहवा कराई तहारा, है? अच्छा, देखा, लड़किया देखावत है तुमका। लड़किया देख लिया। और लड़किया लड़किया यह ब्या, यह। यहू से बढ़िया चाही, यस ना चाही हमें, बढ़िया चाही लड़की। यहू से बढ़िया लड़की चाही? अच्छा, और बतावा? हाँ, नीक तो बा। नीक बा? हाँ, ऐसन चाही बाबा। चला। यही से बात करावा, कुछ ना जानित हम, ठीक बा? यही से बात करावा। रुका, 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 बतिया भैया। अच्छा, ले बतिया, तेज करत है हम, हैं? ले बतिया लिया। मोबाइलिए ना चलत बाबा तोहार। अरे मोबाइलिया बच्चा, हम बूढ़ हो गए तो मोबाइलिया जवान रहे। अच्छा, मोबाइलिया। हेलो। हाँ। नहीं बाबा, शर्म लागे, तुहिन पहले बतिया। हाँ। तुहिन बतिया पहले। हम बतिया ली? हाँ। ओकरी बाद। हेलो। तो यहाँ नहीं के यही बेटौने के बियाह करे के रहा होइ जाए। काहे ना होए? हाँ। चला ठीक बा, ये कहीं तो देखे हैं लड़का वड़का बा? चला भाई, कहाँ देखे फिर? हाँ। चला ठीक बा। और? होइ गया बतिया? बतिया होइ गया, फोनवा काटे के बा यार। और फोनवा ना कटत बाबा, बियाह का करउबे हमार? बियाह कराऊ यार। हाँ? चल ठीक बा। तो बतिया लिया? अब बियाह करा दियो। लेकिन ये बतावा, नशा वशा का करत है? कुछ बताया ना बाबा। हमें तो बतउबे। का तोहे का करे बताई? अरे यार, पूछा थी लड़की वाले। देखा, दारू तो हम ना पीत बाबा, गुटखा खाए थे, लेकिन वो का ना बताया। अच्छा। यार, बियाहवे ना होए हमार। कौथी पढ़ा लिखा बाटे? हाँ? कौथी? कौथी? एक, दो, तीन, सरवा चार। पढ़े ना, नहीं लागत बा। दादा। चार तक पढ़े, चार तक। लागत बाटे। एक, दो, एक गिनती गिनत बा। हाँ। हाँ, तो कहा दे, एक, दो, तीन, चार, चार तक पढ़े। चार तक पढ़े या? चार तक का हो? अच्छा, लड़की तो एमए के है बाबे। ये एमए का होत है? आम होत है का? हाँ। आम होत है? हाँ, हमें पेड़े चढ़ के हिलावा था एमए। हिलावा तो बहुत जोर। अच्छा। जानता? एक सारे बियाह होए ना करा। जब एमए बीए जनबे ना करे। तो ये अनपढ़ है, अनपढ़ है। बाटे। अरे तो चार तक पढ़े है ना? हाँ। चार तक वाला कुछ ना होए के बाटे। ओ, चार पढ़े है, चार बताए दिया। हाँ। हाँ। चार बताए दिया उनसे। हाँ। और बियाह के आगे बात कर लिया का, अच्छा बियाह में का देइहैं हमका? हाँ? का दिए, का टूटे साइकिल वाइकिल दे दे। हम तो सुनत है आजकल मोटरसाइकिल वाइकिल मिलत बा। वो सब ना सारे लड़के पढ़े लिखे हैं, ये ना यार मोटरसाइकिल लिए बे। मोटरसाइकिल ले अरे नहीं चला। बाबा, हमार बियाह कराए दे, मोटरसाइकिल ये दवाई दिया बस ज्यादा, लेकिन बताए ना चार तक पढ़े ही, हाँ? अच्छा। हाँ। अरे अगर कहूँ पूछे लागे तो? अगर कहूँ पूछे लागे तो? एक ससुर को चुप कराए दे, एक बियाह होत बा, हमार बियाह होत बा, समझौते ना? हमरे ज्यादा हमारे लौंडो ही पढ़े लिखे बा ना। तो हम तोहरे लगा काव करे आए ही फिर? हाँ। बियाहवा करावता ना? हाँ। हाँ, तो हमार बियाह करावा। चला, तोहार बियाह कराई दी। हाँ, ठीक। चलिए फिर देख के आई। अच्छा, अंगूठी अंगूठिया मिले कुछ? हाँ, अंगूठी मिले, एक ठी टच मोबाइल मिले। टच मोबाइल मिले? हाँ। तब ठीक बा। तो जाए बाबा फिर? हाँ, चला। हाँ? चला। तो ठीक बाटे, जाने रहा। चला। और 4 तक पढ़े ही। रुका, बाबा क धतिया खुल जात बे, बाबा क उठाई दे। हाँ।